सबके गाँव में बूढ़ा बूढ़ा पाँव पकड़े चली गए ना बहिनी, यही से आज दियर होइगा दादा बनावे कहिया। कितना दियर होइगा हम कौने जून बनाई, अब आज घमवा नाई निकसा है, यही से नी अतना दियर होइगा। आज नवा साल है तो नीक नोहर बनाएन है, पनीर के सब्जी बनाएन, पूरी और छोले। अब हमरे लड़कवा कहिया पसंद रहा कलुआ कहिया खीर, तो उहो बनाएन है। अब बहिनी अबही चौरा चुरत है, बटुलिया में यहाँ छोड़े हन। अब लाओ हाली हाल काम कैली, नहीं अब्बा ई दखिनहिया और ललकी सूंघत सूंघत पहुँच जइहैं। Happy New Year, Happy New Year बड़की जीजी, हैप्पी न्यू ईयर। हे ललका, हैप्पी न्यू ईयर नाय, हैप्पी न्यू ईयर कहा जात है बहिनी। हे जीजी हे, आओ ऐसी आओ तनी भर मिल ली, और लाओ गोड़वा छुई ली तब जाई। अरे बहिनी ललका, अरे आज बहिनी हमें बहुत दियर होइगा दादा, बदरिया से कुछ जानी नाय पाएन बहिनी, तो अभी बनौते रहेन, अभी बनाए भेन है और बाकी है और खाना बनाए भेन है बहिनी। आई थे, आई थे बहिनी। अरे ललका, इही लइया धरा है खबवा, तुही बगले चली आओ बहिनी। अरे जीजी, रस्ता में खबवा धरा है तो घुसकते चली आई, का करी? खुश रहो, आबाद रहो, दिल्ली चाहे इलाहाबाद रहो बहिनी, जोड़ी जोड़ा तहार बना रहा, सुख शांति रहो, तहार पूरा साल नीक से गुजरे, कमाओ खाओ, रोजी रोटी में बरकत होए। अरे ललका, आओ, दखिनाही नाई आई, कहाँ रह गई? दखिनहा कहाँ रह गई हो? अरे जीजी, उनहु घर कमवा करत रही, और कहन हम चली थे जीजी लगा तू आयो। हैप्पी न्यू ईयर दीदी, हैप्पी न्यू ईयर। और बड़की जीजी का करत हियो? आज तो नवा साल लागा दादा, इतना ज्यादा बदरी घेरे है कि का कही। अरे दखिनहा बहिनी, हैप्पी न्यू ईयर नाय कहा जात है, हैप्पी न्यू ईयर कहा जात है बहिनी। तुहू सभे जवन जवन बात का आए जात हियो बहिनी दादा। हे जीजी हे, का का बनाए हियो? आज तो बदरिया रहा, हम इन जानियो नाय पायन, और हम खाली सब्जी और पूरी बनायन नहा, और सबे खाइन वाइन ही। तब जीजी तू का का बनाई है? बहुत नीक नीक महकत है जीजी। का बनायन है? अपने लड़कन खरती बनायन है और का बनायन है? पूरी बनायन है, छोले के सब्जी, पनीर और सेवई बनायन है। अबही खिरिया चुरत है बटुलिए में यहाँ। और का बनायन है? तोहरे सब पहुँची रहा थी। अरे जीजी, जीजी तो बहुत नीक खाना बनावत ही बहिनी दखिनहा। जीजी बहुत नीक खाना बनावत ही, इतना महर महर महकत रहा। अब हम सोचेन कि जाई जल्दी से कमवा ओरवाई के बड़की जीजी खिया तनी भर खाए आई तब आई। अब आज जीजी जानत ही कि नवा साल लाग है तो नीक नीक जीजी खिया बना रहा, यही से हम कहन ना कि जाबे जीजी खिया खाए आइबे। और आज बड़की जीजी खवाइबो करिए, काहे बड़ी चढ़ी है तो खवइहे ना बनाए का, जरूरे बनाए खवइहे। हाँ, खवाइब काहे ना? हमरे कमवा तो जोतत रही, यही से नी। अब ये सबे नाई कहत ही कि बड़की जीजी के सेवा पानी करी, और आई ही बड़की जीजी के उल्टा खाए। देखत हो भैया बहिनी, जमाना आजकल छोटलके बड़न के सेवा करे भुलाइन गए हैं। खाली बड़े बनाए खवाइन है सबका तो खुश रही हैं। और अब जो खाना ना देब तो जुटे गई हैं रिसियाए। अच्छा बैठो ललका दखिनहा, बैठो दोनों जनी, आओ अब हो जाए दो खिरिया तब खायो बहिनी। रुकी रहा, अब नवा साल है, आज तो कुल बनाएन है तो कुल मियर खाना खाई जाओ, काहे तनके भर खाबो, बैठी रहो। तब और बताओ बहिनी, कौनो जेरा खलिया बताओ। और वो कहाँ गए सुखे भैया, कहाँ गए हो? सुखे भैया तो नहीं आए आज। अरे जीजी, जानियो नाई, आज नवा साल है और सुबेरवा उठ के चला गए है, कहिन बजारी जाइत है। अब देखत ही जीजी, आज इतना ज्यादा ठंडी है जीजी कि मुँह नाई निकार जात रहा। और अब्बे कौनो वस कही थी कि जाओ कुछ ले आओ लड़कन बनाए दे, आज नवा साल है, तो ना जाते जीजी। अब सुबेरवा चला गए है और वही आए नाई है, वहीं गए होइहैं पुरबहा लगा, और कहाँ जइहैं? नाई जानत हियो, आज नवा साल है, वही ना सुधरिहैं जीजी, चाहे जवन उनके सथवा हम कई डारी, वही सुधरिहैं नाई, वही सुधरे वाला मनई ना हुए बड़के जीजी। आज नवा साल है जीजी, अब हम तुमसे का बताई, आज झगड़ा ना करे के चाही, लेकिन झगड़ा करही के परी। उन्हीं पुरबहा के पीछे आगे घूमा करत हैं, हमार अक्को कहा नाई करत। का करबो बहिनी, का करबो दखिनहा, झगड़ा लड़ाई ना करो बहिनी, आज नवा साल है। अच्छा कहूँ सुखे मिले हमें, तब हम उन्हें बताइब। वह बहुत है, यहलंग वहलंग पुरबहा खिया बहुत जात है, उन्हें समझाई बहिनी का करी। आओ, आज नवा साल है बहिनी, आज झगड़ा लड़ाई ना करे बहिनी, नहीं तो बरिस बरिस के दिन झगड़ा करबो तो साल भर ऐसे चला जाई। ई भगवान से प्रार्थना करो कि नीक सुख रहे और सभे कमाओ खाओ। आओ भैया बहिनी सब जने, आओ का नाम है ई? हैप्पी न्यू ईयर हमरे तरफ से नी, ललका दखिनहा, आओ बड़की जीजी के तरफ से सभे परिवार का हैप्पी न्यू ईयर हमरे तरफ से। आओ आ दियो।